बैठा भैया। भैया। बैठा, बैठा। बैठा। भैया, नेवतो हमार लिख ले। लिखाओ। चंद्रकांत तिवारी, अपने गाँव का है। 51 रुपया लिख ले भैया। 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 नाश्ता पानी ले है? भैया, बिटिया के बियाहे में हम कतौ नाश्ता पानी करित नाहीं। हैं? बहुत सही सिस्टम बा भैया। ठीक है, इनके 51 लिखा हो? अच्छा, भैया। भैया, भैया, भैया। चल भाई। भैया। भैया, पलागी। बैठो। भैया, भैया। भैया, नेवतो लिख लिया भाई। ए भैया, नाश्ता उस्ता लगा बा क्या? पूरा एकदम पेट भरा है। हाँ। मजा आ गई थी। सब सतवा यहाँ था? हाँ, कोनो कसर छोड़ा ना गा नाश्ता में। अच्छा, अच्छा। ये साढ़ू के बेटवा है ना, ये दोनों जगह रिश्तेदार है ना उधर। लिखा। भैया, नेवतो लिख ले। लिखा भैया। लिखा, ज्ञान प्रकाश 11 रुपया, रेवरिया। हाँ यार। चार जने नर्री नर्री भर के पेले हैं। ये 11 रुपया बिटिया के बियाह में आया ना पते। 11 रुपया हमने होता न लिखा जाए। 21 ले भैया, 21। लिखा, 21 रुपया। नहीं, 21 रुपया रह जा। ओका बाद रखे रहा। चल आ गया तो। यार सारे। ओ, बस यार, तू देखा रहा था यार, तू यहाँ जैसे लगा पेले हो। भाग सारे, भाग सारे। दिखाया ना पड़े आप। सारे।